हमार बहिनी लोगन, या जो हमरे तीनों पतोहियन के का होई गयल बाय? यतनी संस्कारी बन गई बाटिन, यतना कुली काम धंधा करती बाटिन, बगैर कहे सुने। नहीं त हमार बहिनी लोगन, बोलत बोलत हमार गटई बैठ जात रहल है, लेकिन त का बताई, हमार मोटकनवा सुधर गई त जान ला सब सुधर गयल। ओ हमारी अम्मा, का तहर मन करत बाय, पकौड़ी छानी देई? ताहू जवनी है दखिनाही, अब्बे पकौड़ी छान के खाई उठी, त 4-5 दिन के बाद होली बाय, त कवन मजा आई पकौड़ी खैले में? जल्दी जल्दी कुल्हिनी अपन काम निपटाए लिया, आ घर पोताई लिपाई के बाय, होली आई गल बा, सर सफाई करे के बाय। हाँ हो हमार बड़की जिज्जी, वही के तैयारी जोर शोर से चलत बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, होली ते आई गई बाय। कुहू हमारी अम्मा, होली आई गई बाय, कुछ पैसा कौड़ी देबू? जाई बाजारे से पिचकारी, गुलाल, अबीर, रंग खरीद के ले आई हमारी अम्मा। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, सही कहती बाटू। और हमार बड़की जिज्जी, बनावे छाने वाला कुल सामान लेवे के परी। और ते और हमार बड़की जिज्जी, नया नया लुगवो खरीदे के परी। हाँ रे ललकी दखिनाही, चिंता काहे करत बाटा? अम्मा दीहे हमार पैसा, कुल्हिन चल के बाजारे नीक नीक खरीद लीहा। कुहो हमारी अम्मा, पैसवा देबू न कुली सामानवा लेवे खातिर? तबे त हम सोची, सूरज भगवान पूरब के बदला पश्चिम से कैसे उइ गई न? अब हम जननी हमार बहिनी लोगन, यन्हन के पैसा के जरूरत बाय। तबे यतनी अच्छी संस्कारी बहू बनली बाटिन, तबे आज एको दाई काम धंधा खातिर नाई कहे के परल। ओ हमार बड़की जिज्जी, तब चली तैयार हो जाई। हे अम्मा, निकारा बटुआ मन से पैसवा, जा हमारी अम्मा निकाल के ले आवा पैसवा। ए बड़की जिज्जी, ललका बहिनी, चला फटाफट तैयार होई चलल जाई बाजारे, तब आए के तब बनावल जाई खाना। पैसा लेबू भतार काटी लोगन, अब देत बाटी पैसा। हे देख लिया, पैसा कहीं पेड़े पे फरत बा, मांग लेहलू तोहर लोगन के तोड़ के दई देब। तब ते आज हम बड़ा फेर में पड़ल रहनी, आज कैसे हमरे घर कुल काम धंधा होत बा, पैसा के जरूरत बा, आ? पैसा हमें बहका फुसलाई के लेबू, आ खाना अइबू बनैबू बाजारे से। तबा हमार बड़की जिज्जी, हम कहत रहनी नाटक डरामा मत करा, बुढ़ंचिया के आगे नाटक डरामा नाई लागी, बुढ़ंचिया नाई पिघले वाली बाय। जब तक बुढ़ंचिया के साथे जोर जबरदस्ती नाई कई जाई, तब तक पैसा नाई निकारी। खाली बिटिया दामाद खातिर पैसा निकरी जाई कानी कहाँ से, आ पतोहिन के दाई एकरे पैसा में भगवती माई हली जाइनी, एकर कुल पैसा जरी सुलुगी जाला। त चिंता काहे करती है दखिनाही, सीधा साधा नाई देई त टेढ़े देई? का मजाल है कि कौनो त्योहार आई जाए त बुढ़ंचिया खुशी खुशी पैसा दई दे, जा तन्ने ले लिया। कहत रहनी हमार बड़की जिज्जी, निकाल लिया बुढ़ंचिया के बटुआ मन से पैसा चोराई लिया, का जानी पवती बुढ़ंचिया। अब तो एकदम नाई देब तन्हन की एको पैसा नाई देब। हे देख लिया, खलियाने में पूरा भिटहुर लागल बा गोइठा के। नाई न कहती है भतार काटी लोगन घर में भीतर आई ले, नहीं त भिटहुरवा का बियाह कई देई। होलिका में लाई जाए के डारी दी है। हे बूढ़ा, जब तक अब पैसा नाई देबू, एको काम नाई होई, झुराई जाबू खाए बिना, लेकिन त खाना नाई मिली, एको काम नाई करब, जान ला बूढ़ा हड़ताल पे बैठब। एतना हमरे खुशी लागल रहल, एतना हमरे शौक लागल रहल है पिचकारी, गुलाल, रंग, अबीर खरीदे के, लेकिन त नाई देती बाटू, आ साड़ियो नाई ले पावत बाटी तर त्योहार पे एको। तरे हमार बड़की जिज्जी, हमनेन खातिर नाई त बिटियावा खातिर त निकरी जाला। बिटियावा के जवन रिकिम रिकिम का साड़ी नई नई खरीद के भेजल, नई नई मॉडल के। त हमरे बिटियावा के तहर लोगन पइबू हो। हमार बिटियावा हजारों में एक है, लाखों में एक बा। आ तन्ने न सकल लेल बाटा, न सूरत लेल बाटा, खाली साड़ी पहिनबा। ए बूढ़ा, पैसवा देबू कि नाई देबू? आखिरी बार पूछत बाटी, नहीं त लगावत बाटी झिनकुआ पापा के हन फोन, आ बलावत बाटी यही होली में सहरे से। चल जाइब अपने झिनकुआ के पापा के साथे सहरे, जाए के वही होली मनाई बूढ़ा, आ रहबू अकेले यही अपने बिटिया के लइके। हे देख लिया, खेती बारी घर दुआर लइके हमने जरी मरी संघरौना नहीं तय, आ दीहे अपने बिटिया के। लगावा हमार बड़की जिज्जी, लगावा बाड़ू जन के केहन फोन, देखा बुढ़िया के बटुआ मन से नाई पैसवा निकरत बाय। कोहो भतार काटी लोगन, हम पैसा कमात बाटी, कुल ते अपने भतारिन के कमाई ले ले धई लेती बाटू, हम केकर कमाई देई? लगावा हमार बड़की जिज्जी, कुल बात के फरियानी अजुए होई जाए। हमनेन का मरद हमनेन के एको रुपया कमाई के नाई देते, अब बूढ़ा कहती बाटिन हमनेन के नाई कमाई के देते। आखिर पैसवा तीनों जन का मरदा का करत बाटे? लगावा हमार बड़की जिज्जी फोन। लगत बा आज हमार कुल पोल खुलि जाई का। दई देत बाटी तीनहुन के 100-100 रुपया दई के बगदाई देत बाटी। घर का मैटर मर्दन के का करे बतइबू भतार काटी लोगन, आ? घर का बात घरे में रहे के चाही, बाहरे नाई जाए के चाही। ठीक बा, दई देत बाटी तीनहुन के 100-100 रुपया, जा कुलिन कएवा बाजारी। नून तेल मसाला खातिन धइले रहनी 300, लइ जा कुलिन। का रे बुढ़ंचिया, 300 में का होई? 300 में हमने का करब? बता बुढ़ंचिया, का का लेब हमने? रहे दे बूढ़ा, 100-100 रुपया दई के एहसान ला दई के हमनेन के, हमने अपने मर्दन के हन फोन कई के मांग लेत बाटी। जब तुहे नाई देता, हमें नाई देता, कमा कमा के रुपया धइले होइहैं, अब भेजिए खटाक से 50,000, खूब होली के तैयारी करब, खूब होली के शॉपिंग करब। हेलो, हाँ झिनकुआ पप्पा, का ठीक बाटी? तोहरी अम्मा जब ठीक से रहे दिहे तब न ठीक से रहब। ई नहीं पूछा का भइल। हाँ, तू ई पहिले बतावा, रुपया कमाई के करत का बाटा? काहे हमें नाई पैसा भेजता? का? कल एक पैसा लगाए रहला? केतना हमार हिस्सा? 10,000? तोहारी अम्मा 100 रुपया दई के लइकन की नहीं बगदावती बाटिनी। हाँ, का होलिया खातिर? हाँ, तोहारी अम्मा नाई देती बाटिनी एको रुपया, अपने अम्मा सोई बतियाई लिया। आ तू साफ साफ बताई देत बाटी, झिनकुआ पप्पा कान खोल के सुन लिया, अबे अपने ही अम्मा के हने 1 रुपया नाई भेजबा, कुल हमरे खाता में भेजबा। केतना कमाई के दनई बा, बुढ़ंचिया का पेट नाई भरी। अबहिन कहती बा बुढ़ंचिया कहाँ देल न तोन्हन का मर्दा कमाई के, तोन्हन का मर्दा त एको रुपयवा नाई कमाई के देत। बतावा वह कमाई देहले कवन फायदा बा, जहाँ नौवे न होए। का? अच्छा ठीक है, जा तू काम करा, आ तोहरी अम्मा से हम निपटानी फरियानी कई लेता बाटी। का रे बुढ़ंचिया, त काहे हमनेन के मर्दन के झूठा बदनाम करैली? बता, अबहिन कलिया रुपया लगौने है, त कहती बाटी के एको रुपया नाई लगौने, आ हमने तीनहुन का हिस्सा 10-10 हजार लगल रहल है, ऊ का कैली? अब हमार बहिनी लोगन कवन हम जवाब दियई, कुली रुपयवा तो उठाए उठाए अब अपने बसंतिया के देनाइला। आज अब हमार पोल खुलि गयल बाय, अब का करी, अक्कु बुद्धिये काम नाई करती बाय। का रे बुढ़ंचिया, बताए अबहिन त पैसवा नाई निकाल के देबी, हमनेन का मर्दन का पैसवा दिहल की नाई देती बाटी ते? वैसा नाई देई बुढ़ंचिया, हमार बड़की जिज्जी दखिनहा जिज्जी, लगत बा बुढ़ंचिया के साथे होली खेले के परी, तबे बुढ़ंचिया देई। ते आवा कुलिन, जुटी जा होली खेले खातिन। एक टंगरी तै पकड़, एक टंगरी हम पकड़ी, पकड़ के यही धूरी में घिराए नावल जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, कुली कै नावा, धान की नहीं उठा उठा पटकू द्या, बुरा न माना होली बाय, बोल के साफ साफ निकाली लिया। या तनी घाखी मेहरारू त हई, तोरे तबो डेरी लाजी नाई लागत बा, मारी खइल होस नाई ते डेराती बाटी कि पैसवा निकाल के दई दिया एन्हन के। डेरिया त बहुत लागत बा, लेकिन जब हमरे लगा पैसवा रही तब न हम तोन्हन के निकाल के पैसवा दई देब। अपने बच्चा बसंतिया के कुल पैसवा दई देनी, ओकरे बड़ी गरीबी रहल है, कहनी कुल पैसवा जोड़ी बटोरी के घर दुआर बनवाई ले। अहाई हमनन का महली लौकती बा, आ? बच्चा बसंतिया के घरा तोहरे ढेर लौकत बा, अहाई हमनन का महली बा। आइ जा कहियो बसंतिया भतार काटी, का मजाल है कि हमनन के दुआरे पे घोट पानी पाई जाए। ओकरे पैसा कौड़ी लेतो का लाजी नाई लागल कि हम का अपने तीन भाई पतोहियन कहा का मारत बाटी। चला बूढ़ा, जवन कैलू तवन ठीक कैलू, आवा द तीनों मर्देन के, तब तुहे बताइला हम, जानी ले हम तुहे घर में से न निकरवाई के फेंकवाई देहनी न त कहलू का, यही होली में तोहरो सफाया करवाई देब। जाई के अपने बच्चा बसंतिया के रहे तना तोहर बच्चा बसंती मेवा लागैनी। उ कुल हमने नाई जानी त बड़की जिज्जी, बस एतना कह दा कि बिहान इंतजमवा कइ दिहे हमनन के बजरिया करे भर के। यही बुढ़िया के चक्कर में हमने एको तर त्योहार गौ से नाई मनाए पाइत। का बताई बहिनी लोगन, का आपन मूड खराब करी, तर त्योहार आइ गयल बा, यही के नाते आपन गुस्सवा कुल कंट्रोल करत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।